नमस्कार भैया, जय सिया राम। आज है इतवार और हमरे सब दर्शकन का पता है कि इतवार का हम एक अवधी किस्सा लेके आई थे। पिछले बार के जो अवधी किस्सा रहा, वहका बाबा सुनाइन रहा, फेसबुक पर वहका काफ़ी पसंद किया गया, बहुत सारे लोग, 2000 से ऊपर लोग वहका देखिन। आज हम एक किस्सा लेके आइ गए हैं, थोड़ा सा कॉमेडी और जोक से भरा हुआ है। यहका बढ़िया आराम से सुना जाई, और पर फिर लास्ट में अपन प्रतिक्रिया जरूर दीन जाई, और अच्छा लागी तो तनी शेयर लाइक भी कर दिया जाई। तो चलो शुरू कीन जात है। दुइ ठोरे दंपत्ति रहे, मने वह जौन है गाँव के सेठ रहे दोनों, और दोनों के हाल ई रहा कि मतलब यक्के मेर के विचारधारा रही दोनों मिलके। दोनों मिल एक नंबर के पेटहा रहे। पेटहा केका कहा जात है, ये हमरे अवध क्षेत्र में लोग जानत होइहें। एक नंबर के पेटहा और मिठाई का लेके तो और नंबरी पेटहा दोनों रहे। मने जस राम लगाइन जोड़ी, जस आंधर तस कोढ़ी, ऊ वाला हाल रहा। पति पत्नी दोनों मिलके मिठाई में खूब मन लागे, खाए पिए में खूब मन लागे। एक दिन का भवा, दोनों जौन है एक ठो भागवत के कथा सुनइ गए। तो रात का 10 बजे भर हुएँ बैठ रहे हैं, राम राम आपन जपिन, कथा वथा सुनिन। जब चले लागे तो मतलब देर तक चूँकि बैठा रहे तो उनका मेन पुरोहित जी बुलाइन, कहिन, "हियाँ आओ कथावाचक जी।" गए तो वह पाँच लड्डू जौन है बेसन के, इनका दोनों मिलका दीन, कहिन, "ले जाओ, का खाए लिहो।" अभी पाँच होइगा, बैलेंस होइगा खराब। तो ई भवा कि भाई तीन के खाई, दुई के खाई, तीन के खाई, दुई के खाई, रास्ता भर जौन है लोग झगड़े। और जब घरे पहुँचे तो ई जौन है निर्णय लिहिन घरे पहुँचे के बाद मा कि देखो ई है कि अत्ती टाइम हम लोग सोइ जावा जाए, अभी जौन है लड्डू पर हम लोग झगड़ा न कीन जाए। और निर्णय ई भवा कि सबेरे जे पहिले उठी और जे सबसे पहिल आवाज बोली, ऊ खाली दुई लड्डू खाई, और जे देर मा बोली, बाद मा बोली, ऊ तीन लड्डू खाई। कहिन ठीक, तो दोनों मिला सोइ गए भैया। सबेर भवा 6 बजा, 7 बजा, 8 बजा, ये दोनों जौन है सेठ सेठानी सब ठा साझे रहे, बोलबे नहीं करें, एकदम सन्न बसन्न। 9 बजिगा, 10 बजिगा, 11 बजिगा, गाँव के मनई परेशान होइ गए कि भैया का भवा। तो फिर जैसे जुटे उनके गाँव के लोग, उनके आसपास घर के जुटे, तो कहे पल्ला दरवाजा तूरा गा, दोनों मिलका बाहर निकारिन। तहाँ ले दोनों बिल्कुल एकदम सब ठा साधे रहें, चुप, बिल्कुल बोलबे नहीं करे, एक चुप हजार चुप, नाई बोले। तो वह सब जानी कि जोनो निपट गए। अब तो गए अपन जौन है क्रियाकर्म के पैसा वैसा इकट्ठा भा, और उन्हीं, मने उन्हीं के घर से लिहिन, लइके के कफन दफन सब लइके आए उनके। हियाँ से पाँच लोग तैयार भे गाँव के, जो उनका अंत्येष्टि के लिए लइके चले। और हुआँ लकड़ी कंडा जोरा गा शमशान घाट महन, लकड़ी कंडा जोर के लकड़ी पहन दोनों मिलका पहुड़ाए दिहिन, त कहे आग जलाइन। अब आग लगावे बिल्कुल मुँह के दारे जात रहे, तो सेठवा सोचिस कि आज अब्बे खाली एक लड्डू के चक्कर में चपरे महन जान चली जाई। दोनों बोले नाहीं पूरा रास्ता, अतरा तमाशा होइगा। तो जैसे अतरा सोचिस, तैसे उनके मन में आवा कि लाओ भैया बोल दी, भले एक लड्डू कम खाए लेवे, लेकिन आज इके चक्कर में अब्बे जान चली, ये चपरे महन जौन में के फंसाए है हमका। बस उठ के ठाड़ होइगा, कहिस, "तै तीन खाए ले, हम दुई खाए लेबे, तै तीन खाए ले, हम दुई खाए लेबे।" बस सेठनियो उठ के भैया बैठ गए और दोनों घर के ओर भागे, हुएँ लड्डू धरा रहा। ये सब देखिन जैसे वह दोनों ठाड़ भे, तैसे बेचारे पाँचे रहे, तीन और दुई के बाद भाई इन्होंने पाँच रहे। बस भैया ये सब चिहाए के भागे। अब गदगद गदगद ये लोग दौड़त जाए, पाछे से ये दोनों यहाँ कहत खरीदत आवे, "तै तीन खाए लिए, हम दुई खाए लेबे, तै तीन खाए लिए, हम दुई खाए लेबे।" मने वह सब जानिन कि ये सब छछाए के भूत बन गए तुरंत। तब भैया वो सब घरे आए और अपन लड्डू खाइन, वो गाँव में लेके गए, वो सब कथा बनाइन, बताइन कि भैया ये सब मरे ना आए रहा, ये सेठ सेठनिया साधे रहे सब ठा। और पूरी कहानियाँ जौन पता कीन उनसे तो पता चला कि लड्डू के चक्कर में ये सब तमाशा रहा। तो यह रहा आज के कहानी। अगले इतवार मा फिर कोनो नई व्यवस्था आपके लिए करबे, एक बढ़िया कहानी लावे के विचार है। तब तक आप लोग इंतजार करो और यहाँ पर अपन प्रतिक्रिया दियो कि आपका कस लाग। या हमार दुई चार ठो शब्द आए, जैसे सपठा आवा, जैसे पेटहा आवा, जैसे चिहाए के दौरव आवा, ई सब जौन हमरे अवधी के कुछ शब्दावली गहन आपके उत्कृष्ट करत है। तो यहाँ का शेयर कियो, फिर मुलाकात होई अगले इतवार के हन। तब तक धैर्य बनाए रखो, जुड़े रहो हमसे। धन्यवाद।